हाँ, दू जन गाड़ी लड़ा दी, जिंदगी भर पूरा हमसे जेल में कटी। काहे? तुसे जेल जाना, हम चल, तहार लड़के बच्चे मेरे, हम देखे तोहार सबके। खाली बाबू नाम बताए दी, कौन दिक्कत होए। काहे ने काम करते तो हैं, चलाओ भाई जाना है। हाँ, जा भाई, चलाओ, ए मालिक, हमसे जाते हैं। हाँ? ए नहीं कह देखता है, लेके जाए। ए विधायक। हाँ। हम जाते खेते में। हाँ। पानी ले चला आया जाना। ठीक। बहुत गोरू नसकान कर देते, लिलगा, गोरू, बंसूरा बहुत आवत है। कते हमरा खाई थे। ठीक, ठीक, चलो रे, खावा हम। बुलाया जी, पानी ले चला आया। ना, ना, तुरंते लेके हाँ। आओ पानी, हाँ। चली खेते में देखी, हमरे खेते में बहुत गोरू आवत हैं सारे, ललका, पियरका, हरियरका, सारे बहुत मार कुल से नुकसान कइ देत हैं। आज चलते ही रखाओ वही खेते में बैठ कुर्सी सारेन के। हाँ? ई कमल कमल है ले, लाल, पियर, हरियर, नीले, कुल करिए तो सारे आई हैं। योगी इतना कुल बंद करत हैं, रोज सारे पचास पैदा होत हैं। कुल ही हमरे खेत में छोड़ दही, जा, जा लड़ाऊ वाले में चला। बैठ, बैठ रहा, सारे कुर्सी लगाए। ए बहिनी, जल्दी जल्दी खोट ले, तो जौने खेतवा है ने, नदी गाड़ा बहुत हरामी है। हाँ बहिनी, जल्दी जल्दी खोट ले, खाई लिए, चली हमसे। आए तब वहाँ फजीहत कइ दी। खोट ले, खोट ले जल्दी जल्दी। हाँ। एकदम तैयार ही बा चना। खाए बहुत निक लागत है बहिनी। हाँ बहिनी, नमक उमक लिया हो? नाही, ले चला घरे, न वहाँ देख ले आए खेते में तो खूब खवाए तोहका। चला जल्दी जल्दी खोट ले। एक तो जिभियो तोहार बड़ा पहटा देत है। अरे का करी, साल भर में एक दाईं मिलत है। हाँ। का वह नील नील हमर लिलगाहे बच्चा जा क्या सरवा? रोज चर चरन ने सारे बहावत। रुका, आज हम पकड़बे करब सारन के। कहाँ गऊ तू से अच्छा न होई गयो, चुड़ैल भई हो। आवा, हम कुर्सी लगाए चलते बैठी थे। इतना महंगे बिया बतावा कोपे, इतना हम लियाए लियाए सारे यूरिया डावत आई, कोपर डावत आई। तब मार चला कुल खोद खोद के बैठाई देत है, देखता। बला अपने भतारे के, भतारे खूब खियावत है ना आवा। तोरी हरामी के आँखी में। थक गए, खूब दौड़ाएन हैं। अरे बड़ी माई रे। कुल चल डारेन हैं, एकदम चल बैठाई देत हैं। का बताई हम अब, उबियाई गए ही। आज दिने भर सारे खेत हम रखाऊ, दिन भर रखाऊ। केस बाबू, बड़ा परेशान दिखाता है। अरे परेशान न रही, जवन कुल लिलगाय सारे और कौन बा बरधा, कुल चर डारत हन, और बासल जवन बचा हो चार ठे मेहरारू, उहो कुल नोच खाए ले जात हन, ले जाता पर भतारे खियावत हन। घरे घुसरे रहे, तो करबे करबे। चला पानी पी ले। पानी पी ले। थक गए। अरे कुछ सुना ना है? का सुनी? अरे हड़ताल चलता है, मोबाइल में देखा ना है? अरे सरकार पता न का लागू कर दिए बा, कुल ड्राइवर ट्रकी उरकी खड़की के भाग गए हैं जहाँ नहीं तहाँ। हाँ? अरे अपना ड्राइवर लगा फोन लगाओ। तू नहीं लगा रहा? नहीं, हम नहीं लगाए। अरे लगाओ फोन, ट्रकी भाग गया तो बेच नहीं दिहन। अच्छा लगावा तो रुको। हाँ, लगाओ। पानी पिए तू। व्यस्त बताओ बाबू। हाँ? व्यस्त बताओ तो। कतो बतियात हो ही सारे। मालिक नमस्कार। नमस्कार भैया ड्राइवर। आइए ना, मालिक आइए ना। अपन चाबी। काहे के भैया? काहे का देखता सरकार जौन कानून लगाए देहे बे? हाँ, मोबाइल में देखे हैं। कानून लगावा दे। अगर तोका 5000 रुपये देत रहे, हम तोका 10,000 रुपये दी। तू चलाओ अरे, ट्रक 10,000 लेके हम का करब? आय? हम ट्रक अपने साइड से लेके जाते हैं। हाँ? ये दू चक्का वाले भैन, ये साइकिल वाले, नागिन की ना, ऐसे, ऐसे कह के लिया के चाप देते हैं। चली हम 10 साल जेल खटी और जुर्माना ऊपर से भरी। अरे, तोका 15,000 रुपये दे महीने अब पता लग मर मुराई गए, तो उनका बचावे के चक्कर में जनता चाप ही दे। जनता ना चापे, तू टेंशन जिन ले, हम बाटी ने। अरे ना। 15,000 पगार देता है, तू चलावा तू, हला। नहीं मालिक, माफ करा, बल्कि हम आपन कतौ छोला फुल्की ये बेच के अपन जिंदगी गुजार लेबे, जाने? हम तोहार ट्रक चलाई न पाउब। अरे के चलाई हमार ट्रक ही तब? आपन व्यवस्था कइ लिहे। चला, 30 हम दे दे पगार, कौनो बात नहीं। अरे पगार वगार देखा भाई साहब, पगार की बात नाहीं ने। भैया हमार लड़के बच्चे के देखे हम जेल नमस्कार मालिक। आइए ना, आइए ना, बोल रहे हैं। हला आपन चाबी ले पकड़ा है। ले भैया। हाँ। यही चलाए ड्राइवर भाई, यही चलाए। भाई, ये तो का दिक्कत है, तो का बा? दिक्कत कुछ ना मालिक, हम आप गाड़ी न चलाए पाउब। तोका 15,000 दे, तोका 20,000 रुपये दे, तू चलावा गाड़ी हमार। अरे, तू 30,000 देवा, तब हम चलाए पाउब, देखता सरकार जवन जवन नियम लगा देता है। अरे, सरकार लगाए बा ना, तोका गाड़ी हमार चलावे तोका बा। अरे, तू, तोहार का, तू तो घरे बैठ के खाबे। हमार से जवन है परेशानी होए, हमार से लड़के बच्चे दुख तकलीफ झेली हैं। अरे ड्राइवर भाई, हम समझत है, तोहार सब तुसे चलावे, तोहार सब लड़किया बच्चा, अरे, मतलब हर चीज हम देखब। हाँ, दू दाईं गाड़ी लड़ा दी, जिंदगी भर पूरा हमसे जेल में कटी। काहे? तुसे जेल जाना, हम बच्चे, बच्चे मेरे हम देखब तोहार सबकी। खाली बाबू नाम बताए दी, कौन दिक्कत होए। काहे ने काम करते तो हैं, चलाओ भाई जाना है। हाँ, जा भाई, चलाओ, ए मालिक, हाँ? ए नहीं कह देखता है, लेके जाए। ए सर, काउ चलाए भाई? होवा बिहार में देखता का है, पूरा रोडवा जैसे जान पर सरवा जाता है मेला देखा, टाटी ये छेके बाटे कुल। न सरवा कतौ गोड़ धरे के जगह बाटे, ये हर जा तो हर, ये हर सुहार चापे हैं वही में। अरे? हाँ बाबू। ड्राइवर हट गए, के चलाए? हमसे देखता इतना बचाए के चलते पीछे से बोनेट में भल जाते हैं। का करब बताओ हमसे? अरे यार भाई, ये तू बचाए खाली ले चला और खाली हमार नाम बता दी, बाबू नाम बता दी। अरे भाई देखा, जे चलावत है वो जानत है, तो का साथ का ये हाला ला ला ला। राजू हेलीकॉप्टर चलावत है। हेलीकॉप्टर ना है। देखा चलावत है ट्रकिए छिनारी के ने। ट्रक ही चलावत है। अब हाँ तो गलती से आज चक्कर तरे चलावा और चपनी हो जे चले ट्रक वाले जोना बेजाही बनाई। जान तो ला ले, जब 25,000 रुपया देते महीनों तो चलाओ ने। तो मतलब 25,000 तू देता तो पर चली हमसे अपन जान गंवाई, बिकाई जाई। 25,000 देता चलावत रहे, लेकिन अब जो नियम लागू कैसे चलाई हमसे? जाए हमसे जेल। चलाई। ए भाई, ए ड्राइवर, देखा इनका ट्रक है, ये कहबे कहीं 20,000 ना 40,000, 50,000 दे, जाने? अरे, तुमका मिलता है भी नहीं। हाँ भाई, मालिक माफ की है, हमसे जाता ही अपन देखा है। जा भाई, चला फला भूजे जा, जा। अरे, वही में हमसे खुश रह भाई। जा, जा, जा। दुकान लगा ले। हाँ। जा, जा। जा, भाई, जा। इनका से जा। बहुत है तो ही सब ड्राइवर। जा, ड्राइवर। हाँ बाबू, हम ही दे। हाँ। हाँ, जाने दारू रुपये तो हम बुला ले भाई। बुला लिए, समझ ले। ला मोबाइल पकड़ा। का रहा है? हाँ। ए, सब बहुत जने हमरे लगे आवत। जाइए हम घर आ? जा। ठीक है। तो हमारे धकाधक न्यूज़ में आपका स्वागत है। तो आज का समय जो चल रहा है, ये सरकार जो कानून लगाया है, हाँ। आपके पास दो तीन ट्रकें हैं, हाँ। तो उसके बारे में आप क्या कहना चाहते हैं, कानून से सहमत हैं या नहीं हैं? काउ सहमत रहे पत्रकार जी ने, दो ड्राइवर रहे न, हाँ। दोनों वह का चाबी दे के भाग गए। कहा तल हम ना चलाए पाउब, 10 लाख रुपये कहाँ देबै? और सही बात, और हमसे खुदे खाए बदे मरत है, ये तो चाबी अटका दे, ये चलते खेत भाई रखाओ, का करब? सही कहा आपने। सभी को मैं कह रहा हूँ, निवेदन सरकार से है कि आप जो ये कानून लगाए हैं, ये एक तरह से गलत है और सही भी है, लेकिन इसको संशोधन किया जाए। अगर आप नहीं इसे कट कर रहे हैं तो इसे संशोधन कर दीजिए, क्योंकि हर तरह से ट्रक वाले की गलती नहीं होती है, कहीं ना कहीं आम जनता की भी गलती होती है। उसकी वजह से अगर ऐसा सज़ा भोगने को मिलता है तो दिक्कत होगी। सारे ट्रक वाले अगर ड्राइवरी का काम छोड़ देंगे तो ट्रक कौन चलाएगा? आयात निर्यात में दिक्कत भी होगी। मेरा सरकार से यही निवेदन है कि इस कानून को वापस लें या इसमें संशोधन करें, ताकि ट्रक ड्राइवरों को या ट्रक मालिकों को कोई दिक्कत ना हो।